पता ना अगरा है कि पिछड़ा है, ठेकवा बोलिए ना लगाए ले हुए, आज हम ठेकवा खरीद ही ले पूरा। मालिक कहाँ गए तोहरे? गाँव है ना, अंगुड़ी करा है। अंगुड़ी? ई का होत है? बहुत पढ़े छान रहन, गाँव है ना, अंगुड़ी करा है। तो बोलिए लग गए कि ना भाई? हाँ? बोलिए लग गए कि ना भाई? ठेकवा वाली बोलिए। अभी ना लाग बा। अच्छा, चला ठीक बा, तब अगर आई हम बैठी हम यहाँ कि नहीं? हाँ? बैठी कि नहीं? अबीन बैठबे ना, अबीन बोलिए वाले आवत है। अरे, तो हमारी था ये बोलिए लगावे वाला। तब बैठा जाए के। ठीक बा। लागत बा हमही अकेले है, लहाई लेब आज। कैसे हो, बैठत ना है कुर्सिया पे? हम अपने मालिक के बहुत डराई था। जा राजू नहीं के बैठा, जब तोहरे मालिक आई उठ जाए तुरंत ही। ठीक बा, तब तू कहा था हम बैठिन जात है। हाँ, बैठा। जब मालिक वालिक आई तब देखा जाए राजू। हेलो, अरे हम ही कहे लेड़ियहवा जीता कि लेड़ियहवा के भयवा? हाँ? हम नहीं आ पाई, हम अबहीं जाए के टेंडर पास कराओ, का रहा, ठिकवा कुहे बोली लगावे वाले आज भी हैं। अरे राजू सर, अरे 1,10,000 में, मतलब ये कौन से बेचारा है, कौन बात ना। का रे? तनिक हम सारे डोल गए तो सारा कुर्सी बैठी हो। खड़ा हो सारे। ई कौन है? भाई, तोहार मालिक का? हाँ। नमस्ते। नमस्ते। बताओ ना, पानी उनी दे रहे? वो रखा बा। चल, गिलास बा। बैठ। ठीक। छाता खोल। सारे अंग्रेज। हमारे यहाँ है तो हमारे नाम कह दे। तोहर नाम कह दी? हाँ, अब हम यहाँ ही अभी के भाई नहीं, नहीं, अभी साथ कहना है अब। करे और कौनो ना आ रहे हैं? और कौनो ना आया है। सारे तू झूठ बोलत रहा का सर? तब तो आज सस्ते में भी बोली लाग जाए रे। अरे 2-5 मिनट रुका, पानी सानी पिए, आवत होई है। तोहरे नाव बात तू ही न जाबे। अरे ससुरा, ई हमें बताइए न करे। कब आए रे? हम चाहे जब आई, तोसे मतलब? कहे रे, ठिको बोलिए लागे, हम लोग लिया चले। छल करे है हमरे साथे। हम चाहे बताई, आओ बैठा, तोसे बोली लगा बात, हम इससे बैठे। नहीं, हम यहीं बैठे। हम ऐसे घूम के नहीं जाए। चल बैठ, बैठ, देखी एकरे कितना पैसा हो गया। खरीद ले। चला ठीक बा, बैठा पे देखी थे। इनके हैं। पता नहीं के है, पता का है, हमरे खिलाफ आए हैं। ई के है? मालिक है, रूहे के है। नमस्ते मालिक। अरे कुछ रूल वूल पता बा, बस ऐसे चापहरे आवा, जहाँ पाओ वहीं चढ़ बैठे। पता है कैसे लेके आए हैं, बैठे का है। पियासा उयासा है? पिया ना, कुछ होई होई जाए। पानी पियास लाग बा। ई पानी एका पीवे गड़बड़ाई है, बैठे अब पहले लेके जा, पैसे दे हो। करे तो भगला कहाँ रही? हम का जानी? का जानी? रुका हो, ओका बलाई लेकर भाव को बोलिए लगाए तब शुरू हो। ए, हाँ। का भाई तुम क्यों करे है? कुछ ना हुए, हम कहे बुलावत है, बुलाए फोन कह के। पैसे वैसे बाकी बस। अरे, इतना पैसा लेके आई रे। हेलो, भगला? अरे ससुर, दिना भर भैंस चरावत है तू। आवा यार, सार तनखा काट उठावा, लेट भा है सार में। 2 मिनट लेट भा। आ, दौड़, दौड़, आओ, तनखा काट। पैसा ढेर लागे। No, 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 no. चला भाई, बोली शुरू करा। अच्छा। इनके सुना है, ठीक हो भाई, बोली लगावे, काल तो ना होई पे, आज देखा। हाँ। हाँ, लागत बा हम पाई गया भाई। है। हैं? हम का करे आए ये? पता का करे का चूतिया है? देखा थी का? हम का जानी? तू पाई गया। चला बोली लगा चुप मार के। चला पहले बोला। बोला। कल ये कहाँ तक लाग रही? ये पूछत हैं काल कहाँ तक लाग रही? हाँ। चढ़ाए बढ़ाई बताओ तो तबे। 20,000 तक। चलो, 20,000 2 पैसे। 20,000 4 पैसे। 20,000 1 रुपया। 20,000 1.5 रुपया। हे, ऐसना चुप रहा, बल्कि बोलवार में। तोहका का अगर बलाए ही, ससुर, अगर कितने देत ही तू? 20,000 1.5 रुपया देत ही हम। अरे, डेढ़ ज्यादा बा कि रे, दुई ज्यादा बा? दुई ज्यादा बा। कवन दुई देत बा? हम 20,000 दुई कहबो ना करे, लागत बा कि यार 20,000 दुई कहे मान जाए। चलो, 20,000 दुई। मालिक, वो ढेर कहत बा। कितना कहत बा? 20,000 दुई। चल, अच्छा लगाओ। 20,000 2 रुपया एक, 20,000 2 रुपया दुई। सुन। 30,000 रुपया, 30,000। मालिक, 30,000 रुपये का। अब ये तुरंत लिखा और एक भगावा यहाँ से, हमरे नाव करा। सुनो, सुनो। 30,000 देत ही ना? हाँ, 30,000 देत ही। 8 आना और चाहिए। अच्छा, तू ले लिया 8 आना। लिख दा, पर्ची दे, हम जाए। मतलब वो खत्म है। एकदम। करे बे? 30,000 एक, 30,000 दुई। कै रुपये पे भैया? 30,000 एक, 30,000 दुई। चल, 35,000। लिख तुरंत। 35,000। मालिक, ले पानी पिए ना, झाटा टेक I गया। अरे, कितना रुपया हो गया रे? साढ़े तीन। रुपया इतना बात ना हो। भैया, जब कहानी इसे ना खा गया, हमें लिखे था, हमारे लोग हो गया है। 35,000 में हम खरीद ले हैं। 35 बस? हाँ, 35,000। का बात है? मालिक, हमारे पैसे बाना है। अब दस्तखत कर दिया। दस्तखत कर दे, 35,000। बहुत ठीक है, फायदा बाना है। सुनो यहाँ। देख के जाबे? हाँ, देख के जाबे। ठीक है। देख के जाबे। लिख दे, ठीक है साहब। हाँ, लिख दे। लिखा। कितना तक बोलिया ला? 35,000 तक। चल ले 40,000। ओ देखा, चल ले 40,000। कवन है? कवन है बटे? एक साल पहले बाहर लिखाई उखाई बंद करा। ए, 10 दिन मौका दा हमका। हम अब फिर से अब लिखवाए। एक साल हम फिर से कमाए जा। मारेगा। तू सारा लिखवाइए, तू लिखवाइए, हम तो हम कमाए जा, कमाए लिखाई। आया लिखवाया, चाहे जब लिखवाया। का सारे पैसवा लइके भाग चल, दू मेरे बात से। आय? पैसवा लइके। मार सारे के, मार सारे के। मालिक, निकल ला। इन्हें साथ में अपना मार कट गया है। अरे, जा सब लिखवाया है। ये नहीं काम है, गाँव में पैसे देगा। हाँ? ये नहीं ला रहे सही 40। 40। लड़के लेके आ। ये कोई नाम है? अपने कौन